हाँ भैया, का भा? का भा ना, पहिले ई बतावा, तोरे घरे लड़के के मूड़ कहाँ गाड़ा बा? अरे राम हो, लागत बा जान गएन का? अब इनका से सही सही बताए दी, बताएन में भलाई है, नहीं तो उनके साथे साथे हमहू के लेके चला जाई। अरे कहाँ बा, जल्दी दिखावा। या बाटे दरोगा साहब, या बा। खोल के खोल। और ई सरवा क देखा, ई तो सही सही मुंडी काट के गाड़े बाटे। हाँ साहेब, चुन्नी देखात बा। बाबू, आराम मिलत बा? अरे का बताई बेटवा, हमें तकलीफ बहुत ज्यादा होत चली जात बा। लागत बा हम बचब ना, हमार छतवा तो फाटत चली जात बेटवा। छतवा कि छतिये बाबू? अरे वो छतिया बेटवा। हाँ बाबू। बेटवा, अब लागत हम बचब ना। ई का कहत हा बाबू? रच के शुभ शुभ बोला। बेटवा, हम इस पहले तो कुछ जानकारी दे चाहत ही। काऊ बाबू, काऊ जानकारी दे चाहत हा? देखा बेटवा, अब हम बचब ना, हमार तीन बात याद रख्या। तीन बात? काऊ बाबू, बतावा। पहली बात बेटवा, ई ध्यान देहा, आपन भेद अपने मेहरारू से जिन बताया। दूसरी बात, पुलिस से कभू दोस्ती जिन किहा। तीसरी बात, दुआरे बारी पेड़ जिन लगाया। बेटवा, लागत तो हम मरे वाला ही, भगवान हमका ई बतावे खातिर जियाए रहन। बेटवा, ए बेटवा, ए बेटवा, अब हम बचब ना। नहीं बाबू, तोको कुछ ना है बाबू, तोको, बाबू, बाबू, बाबू! अरे मोरे बाबू हो, तू हमका छोड़ के चला गया। बाबू, हम नाहीं जानत रहे कि तू हमका बतावत बतावत केसिया निपोर लेबा। अगर हम जानत होइत तो हम तोहार बतिया सुनबे न करित। अरे मोरे बाबू हो, अरे मोरे बाबू हो, तू हमका छोड़ के चला गया, हमरे बाबू हो। अब हम कैसे जियब हमरे बाबू, तू हमका छोड़ के चला गया बाबू। बाबू के तो दाह संस्कार कई देहे ही, लेकिन हमरे बाबू मरे से पहले हमका तीन चीज बताए रहेन ह, कहे एका कभौ जिन कर्या। अब हम ओका पता कैसे लगाई कि उ काहे खातिर हमका हरके रहेन ह, एका जिन कर्या। अब हमका एक काम करे के पड़ी, जवन जवन हमरे बाबू हमका हरके हैं, ओका हम जरूर करबई, तबई हम पता लगाई पाउब कि ई काहे खातिर हमका हरके रहेन ह, काहे बिदु रोके रहेन ह। अब हम मेहरारू का आपन भेदो बताउब और दुआरे बैरी पेड़ो लगाउब आ पुलिस से दोस्ती करबई। अरे हाँ, एक बार का बताई, बहुत देर होइ गवा, आज अबे हवलदरवा ना आई है। लागत बा आज हमें पैदरे जाए के पड़े का, अहिम केहू दिखातो ना यहाँ आवत जात। चली पैदरे अब। चूसता देवरा, चूसता देवरा, चूसता ओठवा के ललिया हमार। ए लड़के, रुक, रुक। चुप सारे। ये ससुर भाई तो डांट। ए भाई, ए भाई, रुको, रुको, रच के रुको, रुको। अरे भाई, हमें रच के लिया चलता है। ऐसे प्रेम से बोला साहेब तो लियाए चली, नहीं तू हमका ऐसे डांट के रोकता है जैसे हम कौनो मुजरिम ही। अच्छा भैया, प्रेम से कहते बैठाई ले। हाँ, बैठे साहेब। हाँ, चला। और भले बाटा? हाँ, हम भले, तू भले, हाँ? हाँ, एकदम हम भले बाटी। मगर तू बहुत बढ़िया लड़का है। हाँ, हाँ, वो तो वही हम। हाँ, सही में। अरे, तुहू बहुत बढ़िया है साहेब। हाँ, मगर आज से तुम्हार दोस्त होइ गया है। सही में साहेब? हाँ, एकदम पक्का दोस्त। हम तो खातिर जान भी दे सकी थे। सही से? हाँ। एक काम करा साहेब। हाँ। तू हमार नंबर लिखा। अच्छा? हाँ, लिखा जल्दी ते। बोला। हाँ, बोली? हाँ। 99 36 द कितना द कितना बस। का? अरे मतलब कि 10, द कितना द कितना 10। अच्छा, अच्छा, 10। हाँ। लिखा? हाँ, हाँ। हाँ, साहेब। हाँ। तब अरे का कहते हैं, हमरे खातिर जान भी दे सकत है? हाँ, बिल्कुल। एक काम करा। हाँ। अब बैठा आवा, चलो तोका चाय नाश्ता कराई आई थे। चला, चला। हाँ। अरे यार, तोरी ने सब ऐसे दोस्त हमार बन जाई। हाँ, चला। हाँ, हमरे पास तो पुलिस पहले से दोस्त है। अब एक काम करी, चली दुआरे बैरी के पेड़ लगाई ले, और ऐसन गलत काम करी, चली मेहरारू से बताई दियो का। देखी हमार मेहरारू का करत है। हाँ। हाँ, अब दुआरे बैरी के पेड़ो लगाए ले हैं। अब चली कौनो ऐसन गलत काम कइ देई, फिर मेहरारू से अपने बताई देई, देखी का करत हऊ। चली उहो कइ देई। हाँ, यह देखा, यह काम होइ गया। अब एक काम करी, चली अपने मेहरारू से बताई देई, तब देखी का होत। हे, सुनता हो? अरे सुनत हू? हाँ, का भा? हियाँ आवा। का भा? एक बात बताई, केहू से बतउबू तो ना? नहीं, नहीं, काहे बतउबे हम? बैठे। बतावा। हम ना हाँ। एक लड़के के मूड़ लइ आए ओसरवा में गाड़ी। का? लड़के के मूड़? हाँ, हाँ, लड़के के मूड़ लइ आए काट के गाड़े ही। तोहरे रच्चो दया मया नाई लागी? अरे रचके धीरे बोला, केहू के पता ना चले के चाही। ए, काहे धीरे बोली? तोका ऐसे काम करे के चाही? अरे शांत रहो, नाहीं त केहू के पता चल जाए, हम चला जाब जेल में। केहू के पता ना चले के चाही, ठीक बा? चला ठीक है, केहू के ना बताउब, लेकिन एक बार हमका देखाई द्या, कौने ओरी गाड़े यहाँ। चला बाबू क ओसरवा में देखाई कौने ओर गाड़े ही। हाँ, हाँ, चला, चला। चला। यह भैया, लड़कवा के तो सिर्फ बरवे दिखात बा, मुड़िया अंदरवा गाड़े ही। अच्छा? हाँ। रही उचार देख। हे रुक! छुआ जिन ओका। हाँ। और सुना, एका उचारू जिन, केहू पता ना चले चाही कि का हुआ, ठीक है? काहे? अगर केहू पता चल जात ना, गाँव में हल्ला हो जाए, आ जब गाँव में हल्ला हो जाए, तो हमका पुलिस उठाए ले जाए। हाँ, सही कहत हा। ठीक है, हम केहू के न बताउब। हाँ, ठीक है, रुको, एका हम मून देत ही और केहू देखाऊ जिन, ठीक है? ठीक है। चल बहरे अब। हमार मनसेधु केतना निर्दयी है। बतावा, लड़का के मूड़ ले आए काट के गाड़े है, और ऊपर से कहत हा केहू से बतउबो जिन करू। अब हम का करी? हमरे कुछ समझ ही नाहीं आवत है, का करी? बतावा, छोट छोट बात हमरे पेटे में पचबे नाहीं करत। अब इतनी बड़ी बात हम कैसे छिपाई? अब हम कैसे जाई, अपने दिल के बात कही? कहे यहाँ केहू से बतउबो जिन करू। एक काम करी, ई सब बात भुलाए खातिर ना जाई रमचैले के लगे कुछ देर बतलाए ले बैठ के, कइजान भुलाइन जाई। कहो रमचैले दीदी, और बतावा, भले भले यहाँ? ठीक बा बहिनी, आपन बतावा। हाँ दीदी, का बताई, हमरो ठीक है यहाँ। केस बड़ा लकड़ी उकड़ी गोलियावत यहाँ? ठंडी परत आय, का करी बहिनी, लकड़ी न गोलियाई त का करी? हाँ दीदी, बात तो सही कहा दिया, ठंडी त कस के पड़त है। सही कहत हऊ बहिनी। अब हमरे पेटे के पानी पचत ना आइबे। चलते ही नहीं रमचैला दीदी से बताई दे, कम से कम कुछ तो जियरा क सुकून मिले। और एक बात है, ये हमार बात केहू से कहतिन ना जाए के। चलते ही नहीं से बतावे। एक बात कही दीदी। कहा? केहू से बतउबू तो ना? तहार बात कबो केहू से बताए ही जौन आज बताउब? हाँ, हाँ, ई बात तो ठीक है, केहू से बताए ना यहू कबो। बताई ने? बतावा। हमरे ओ जौन हन ने? के? अरे ओ नहीं, तोहरे देवर जी। हाँ बहिनी, बताओ देवर जी काउ केहेन? अरे का बताई दीदी, इतना निर्दयी हन न, वो एक लड़किया के मूड़ काट के वहीं हमरे बाबू जहाँ ओसरवा में ओलरत हन, वहीं ओसरवा में गाड़े हैं और हमसे कहेन कि केहू से बताऊ जिन। काउ कहू बहिनी, लड़किया के मूड़ गाड़े हैं? हाँ दीदी, लेकिन केहू से कहू जिन, नहीं त अगर हमरे वो जान जइहें ना, हम तोहका बताए यही ना, हमका त बिगड़बे करिहें और कहत रहेन उनका पुलिसो उठाए ले जाए। हम कैसी कहा जात है बहिनी, हमका काम से फुर्सत ही नाहीं मिलत बा। हाँ, यही बदे तो आपन समझ के तोहका बताए है। चला ठीक है दीदी, फिर चलते हैं अपने घरे, हाँ? चला ठीक है। ठीक है, कइला काम। अरे मोरे माई हो, डमरुआ नगी गाड़ा अपने घरे लड़के के मूड़ी गाड़े, चलते ही अपने उनसे बताऊ। चली बताई दी उनसे। हे, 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 यहाँ आवा, यहाँ आवा। का भा हो? यहाँ आवा, एक बात बताई। हाँ, बतावा, बतावा। रुका रच के। का भा? अब बतावा। सुना, बतावत ही, जौन डमरुआ नाई है, हाँ, हाँ। अपने घर लड़के के मूड़ी काट के गाड़े बा। का? लड़के के मूड़ी काट के गाड़े है? हाँ, सही कहत ही, लड़के के मूड़ी काट के गाड़े बा। अब हमहू फंसबै, तुहू फंसबू, काहे से कि हम और तू ओकर पड़ोसी हई। अब कुछ करे के पड़े, नाहीं तो अपने दू जने फंस जाए होए। अब का करी, का करी? हाँ, एक काम करी, जाई अपने दोस्त के लियाई के थाना में चला जाई। पुलिस के बात बताउब जब ना, हमहू बच जाबे और हमार मेहरारू बच जाए और हमारी बगल वाले सब बच जाएंगे। हाँ। एक काम करा, तू जा अंदर और बहरे निकलू जिन ना। जा, जा, जल्दी जा। अब्बे जात ही ना, पूरा गाँव में हल्ला मचाई देबे। अरे सार, डमरुआ इतना हरामी है, बतावा, अपने घरे में लड़के के मूड़ी काट के गाड़े है। रहि जा, अब्बे जाते सब बतावत ही। अरे यार साहेब। हाँ। बड़का साहेब जौन जगह ड्यूटी लगा दिन है, टाइम पास ना होत बा। हाँ, सही कहत हा, अब का कीन जाए, कुछ बतावा ऐसे जौन टाइम वाइम पास होए। अरे कौनो कॉमेडी चलावा, टाइम पास हो जाए। हाँ, तै सही कहत है, शिवा ब्लॉग कॉमेडी। हाँ, हाँ, प्रतापगढ़ वाले के ना? हाँ, हाँ, रतिये के देखत रहे एक खबर, और दूसरकी आई, हमार मेहरारू बिगड़ जात, रुक देखावत ही। हाँ, दिखावा। या देख या। कहो हवलदार। हाँ साहेब। चला अपने से मसाज कराए आई। का यार साहेब, जैसे लड़की मेहरारू। बक ससुर नहीं के। अरे बलराम भैया। का भैया? तोसे हम कुछ बात कहवइया है। बतावा। अरे उ सार जवन डमरुआ नाई है। हाँ, हाँ। उ ना अपने घरा में लड़का के मूड़ी काट के गाड़े है। का बात करे? हाँ, हाँ, सही, सही कहत ही। अच्छा। एक काम करा। हाँ। आओ चला पहले थाना, चला पुलिस बताई आई बात ना। चुप रहा राजू, कलयुग के जमाना चलता है, एक फोन करा ना पुलिस दौड़त दुअरवा चलाई है। तो देर जिन करा भैया, लगावा जल्दी, फोन लगावा। अबे लगावा, बतावा। ला तुहिन बतला। ला, ला देख, या, इहिम फोन हुआ है। उठाओ, उठाओ। उठावा दे। हेलो? हेलो, हाँ साहेब। हाँ, क्या बात है? अरे साहेब, का बताई, हमरे घर के बगलिया ना एक आदमी लड़के के मूड़ी काट गाड़े है। का? कहाँ? अरे साहेब, हमरे घर के बगलिया। कौने गाँव से बोलत हा? अरे साहेब, आमापुर से। अच्छा, अच्छा, आवत है। जल्दी आवा साहेब, बहुत दिक्कत है। हाँ, तुरंते। ले भैया, पकड़। हवलदार। हाँ साहेब। डंडा दे, जल्दी चला, साइकिल चलावा। चला। बैठे। हाँ, चला जल्दी। कौन हम चली? अरे, आमापुर कोरी। अच्छा। साहेब। हाँ हवलदार। आमापुर की ही रोड है? हाँ, पहुँची गवा ही, यही खड़ंजवा पे। हाँ, खड़ंजवा दिखात बा। रुक, रुक, रुक। एक रोड इहो दिखात बा, रुक ही। का पता यही ना गई हो एकरे घर। फोन लगावा। हाँ, रुक, लगावत ही। अरे यार। या, लागत बा साहेब फोन करे हैं। लावा, लावा, लावा। बतला, बतला। हेलो। हाँ, कहाँ बाटा? अरे साहेब, यहीं घर है, यही। तू कहाँ हा? यहीं आमापुर खड़ंजो बाटी। बस, बस, आवा, जौन घर देखात है ना। हाँ, हाँ, हाँ। वो हमरे घर है। हे, चल, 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 ऐसे वो घर देखात बा, चल, चल। बैठे साहेब। चल जल्दी, चल। आवत है। हाँ, जल्दी आवा। ले भैया। चला, डगरिया चला, चला। आवा। आवा साहेब, चला। आवा साहेब, जल्दी आवा। कहाँ बाटे, कहाँ बाटे? अरे साहेब, चला हमरे घरा, हमारे मेहरुआ हमका बताए सा, चला पुछावत ही। चला, चला, पुछाओ, चला। चला, आवा हो। आओ, जल्दी आओ। आवा। आओ, जल्दी, जल्दी चला। आवा साहेब, साहेब, जल्दी आवा। आवा। कहाँ इन तोहर औरत? औरत? I mean, तोहर मेहरारू। मेहरारू? हाँ। हमार मेहरारू अंदर घरे में ही। अब बोलउबा? अरे रमचैली। अरे साहेब, जवान जवान नाम रखे हैं। का हुआ? जल्दी आओ, जल्दी आओ। आवत तही। आई गई। हाँ बताओ, के मुड़ी काट गाड़े बा? अरे साहेब, हम का जानी, उन्हीं हमरे पड़ोसी बतावत रहीन हैं। अरे कौन पड़ोसी बतावत रहीन हैं? अरे साहेब, चला ना, चला उनकर घर दिखावत ही और उनसे मिलवावत हुआ ही। हाँ, चल दिखावा। तू जा अंदर ना। चला, चला। ई रुका साहेब। ए दुलहिन, आवा चला बहरे, साहेब बोलावत हैं। का? साहेब? हाँ, हाँ, साहेब बोलावत हैं। आ, जल्दी आवा। ये तो रमचैला क मनसेधू रहेन और कहत हाँ साहेब आए हैं। लागत है रमचैले नहू बताई दीन का? हमरी के नाय उनहू पेटे पानी नाय पचा का लागत है। जाई देखी का होत है। हाँ भैया, का भा? का भा नाहीं, पहिले ई बतावा, तोरे घरे लड़के के मूड़ कहाँ गाड़ा बा? अरे राम हो, लागत बा जान गएन का? अब इनका से सही सही बताए दी, बताएन में भलाई है, नहीं तो उनके साथे साथे हमहू के लेके चला जइहें। सोचत का हो? चला देखाबू कि तुहन के लिया चली? नहीं, नहीं साहेब, हमका ना लिया चलें। चला हम देखावत है कहाँ बा। चला। आवा साहेब, आवे। यही यहाँ है। अरे कहाँ बा? जल्दी देखावा। या बाटे दरोगा साहेब, या बा। खोल के खोल। और ई सरवा क देखा, ई तो सही सही मुंडी काट के गाड़े बाटे। हाँ साहेब, चुन्नी देखात बा। हाँ, हाँ। पुलिस? एकरे मतलब हम जवन जवन चाहत रहे, उहई उहई होत बा। एक काम करी, चलत ही चिल्लाइ के भागई, देखी ये सब का करत हैं। अरे पुलिस! साहेब, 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 ओनही है, ओनही। भाग यहीं से। अरे साहेब, अरे, पकड़ा जल्दी। पकड़, पकड़। पकड़ा, पकड़ा। भैया, हाँ? एक काम करा। हाँ भैया। आओ, चला अपने से भाग ले। हाँ, हाँ। डमरुआ के दौड़वाए हैं पुलिस, अगर ना पकड़ पइहैं ना, त अपने से पकड़ लेइहैं। काहे से कि अपने से बताए ही पुलिस के ना फोन कइ के। हाँ, त लखत का है, चला भागा। भागा। अरे राम हो, अब तो ये गएन। जाए तो भगवती गाड़ू के, अगर जिंदगी बची रहे तो बहुत मन से हमको मिलिहैं। अरे ससुरवा, ई का होइ गया? पकड़, पकड़, कहाँ का पकड़? पकड़, पकड़, जल्दी पकड़। अरे, अब पकड़, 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 चल। अरे ससुरवा देख, ई तो हमार दोस्तवा है। का रे, तैं ऐसे काम कर सकत है? और का? और का? चल सार थाना में चल। का यार दोस्त, तू दोस्त होई कैसे करबा? हमका थाना में लेके चलबा? दोस्ती वोस्ती के तेल ले, यहाँ ये ड्यूटी निभाओ हम। चल, चल थाना में। अरे तू तो कह रहा हम तोहरे खातिर जानो दे सकित है। अरे जान वहाँ से कहाँ देब, जहाँ दई जाए, ठीक है? भाई हम ड्यूटी निभावत है, चला हमारे साथे। अरे सुनबा पहले, हमार सारी बतिया, रुका पहले, सुना पहले। हाँ बोल। हम कुछ करे नाई ही। कबे ई बताओ, हुआँ लड़के के मूड़ी काट के गाड़े है और कहते अबे हम कुछ करे नाई है। उ मूड़ी ना होई यार। अरे हम अपने आँख से देखे, चुन्नी देखात रही लड़के के। सुनत जा पहले, तू हमार दोस्त नाई भया और चलते ही हम देखाई तो उ का हुआ है। और एक बैरी के पेड़ हम अजुई काट के गिराई देबे, काहे से कि हमका रोके सा। चला देखाई का उगाड़े ही हम। हाँ, चल देखाओ। इतनी देर होइ गई, अबे तक आए ना उसे। कहूँ उनका पुलिस उठाए ना ले गई। अब हम का करी? अब महू हियाँ से निकल लेई। आवा, तोका सबके विश्वास ना होता है, चला दिखाई दे। ए, हियाँ आवा तू। इधर आवा। दिखाओ। हाँ, हाँ, दिखावत ही। का भा? रुका पहले। देखे, का हुआ है? ई नकली बार है, जानते हैं? मूड़ उड़ ना गाड़े ही हम। अरे, तू तो हमसे कह रहे कि लड़के के मूड़ गाड़े ही। अरे, हम तो ई पता लगावे खातिर एका गाड़े रहे। हमरे बाबू मरत मरत हमका तीन बात बताए रहेन। तीन बात? तीन बात? ऊ का हुए? हमरे बाबू यही बताए रहेन कि दुआरे बैरी के पेड़ न लगावे के चाही और कभू पुलिस से दोस्ती न करे के चाही और आपन भेद कभू मेहरारू के न बतावे के चाही। काहे से कि मेहरारू सबसे बड़ी चुगलखोर होत है। काहे से कि मेहरारुअन के पेटे के पानी पचत नाई। जैसे कि एनहु के पेटे के पानी पचा नाई, एक बात नाई छिपाए पाए। और सुना, आज से हमार तोहार दोस्ती खतम। बे छिनारी, कहाँ इतना समय बर्बाद हवा और दोस्ती बर्बाद होइ गई। चल। हाँ, हाँ, जा, जा घरे अपने। हाँ, जात है।